नमस्कार भैया हरे, आप सभी का हमारे न्यूज़ चैनल में स्वागत है। मेरा नाम है सुनील और आप देखत हैं TDC news. तो जैसा कि आप सब जानत हैं कि किडनी चोर हमरे एरिया में बहुत फैल चुका है, तो उन्हीं के बारे में आज बात करब। चल के कुछ अपने गांव के बुजुर्ग और जौन जवान हैं, उनसे बात करब कि उनके का राय है किडनी चोर के बारे में, वो सब का सोचत हैं, उनके सबके लड़कियाँ सुरक्षित हैं कि ना हैं, यही सब के बारे में आज बात होए। तो चला दर्शक, हम सबसे मिलाई थे तोका सबका, चला। तो भैया हरे, जैसे कि आप देख सकते हैं, हमारे एक दादा हैं वहाँ पे, कुछ काम करत हैं। चला उनसे बात करके देखा जाए कि किडनी चोर के बारे में उ का कहत हैं। तो आवा, बाबा से मिलाई। बाबा। के है भैया? तो दादा, जैसे आप जानत होइहें कि हमरे एरिया में, अपने एरिया में एक किडनी चोर निकला है, जौन गदेला के किडनी चुरा लेत हैं, ओकरे बारे में आप का कहेंगे? चाप दे, चाप दे मुँह में। अरे बाबा। लइ गए सब दूरी, का लेके चला आया है? अरे बाबा, हम TDC news से ही, हम ही जानना चाहत ही कि आप का कहेंगे उनके बारे में, जौन किडनी चुरा लेत हैं गदेला के, सगियान उठा ले जात हैं। किडनी? हाँ। किडनी उडनी का भाई? किडनी ना जानते? ना, ई सब हमरे जमाना में ना रहन किडनी। किडनी ना जानते, किडनी ना होते? नाही, कहाँ होत ही? हाथे गोड़े में ना होते यार, पेटे में होते किडनी। किडनी उडनी तो हमरे ना बाटे। ना बाटे? नाही। तो जिंदा कैसे है यार? तोरे है का? ना, हमरे ना है। तो बाबा, जानता है, किडनी चोर बहुत तेज फैला है। अपने लड़किया बच्चा के संभाल के रखिया, बहुत किडनैपिंग होत है। लड़का बच्चे हमरे ना है ना, हम खुद अबे यही रंडुआ ही। रंडुआ है? और का? अबे जवानी छाई है का हो? आई ले। अरे चल अच्छा बाबा, हमरे अबे जवान है तो अबे इनके बियाह उआह होए, इनके लड़किया बच्चा ना है, लेकिन बाबा तू सुधर रहा, नहीं तोरो चुरा लेंगे, जानता है? तू का करता है हियाँ? तोरो तो लड़का बच्चा हाँ घरे, उनका क्यों चुरा ले गए तो? अरे हमरे लड़किया बच्चा हमरे ना है यार, दोनों जने एक ही, जानता है? चल। अभी बियाह ना भा है। अच्छा। हाँ, तो दर्शक लोग, जैसे आप देख सकते हैं कि अबे दादा जवान है, अगर कौनो लड़की उड़की होए तो बताइए हमरे दादा बरे, ठीक है? हाँ, हाँ। तो चलिए फिर। चला। चलते ही फिर आगे और दिखाई थे आप सभी का और लोगों से मिलाई थे, उनकर का राय है एकरे बारे में। तो भैया, आप सब देखें कि दादा का कुछ नहीं पता रहा नहीं, तो ओए, ए चीज से नासमझ रहेन हैं, तो हियाँ कुछ अपने नौजवान हैं, इनसे सबसे पूछा जाए कि इनका सबका का पता है, कुछ पता है कि नहीं पता है, जौन ई सब होत है अपने एरिया में। तो आवा कैमरामैन, आवा। तो भैया रे, का बा हो? इनसे सबसे पूछा जाए कि किडनी चोर भरदरान है, ओकरे बारे में आप का कहे चाहत हैं, बतावें आप कुछ। तू और दुनिया फालतू बकवास करता है, ई सब का हुआ किडनी चोर? सब ऐसन जाम की रात पेटे में सब निकले वाली चीज है। अरे नहीं यार, देखा अपने एरिया में बहुत गदेला है जिनका मतलब किडनैप कर लेन जात है और फिर ओकरे बाद उनके सबके किडनी निकाल लेत हैं, फेफड़ा निकाल लेत हैं, ओका बेच देत हैं, पैसा कमाए के धंधा। ई सब हम कुछ ना मानी, ई सब अफवाह है, अफवाह। जैसा कि आप सब देख रहे हैं कि ये सब कहा था अफवाह आटे, इनके सबके समझावे खोए बैठ के आराम से। तो आप सब का लागत, अफवाह आटे? तू चला जा, मैं उतारब भाई जूतो मारब 20 जूता। तो हमका लागत है इनका सबका बैठ के समझावे खोए, तो ही रहा इनका समझाए क्या होता है, चला। होता नहीं, ये सब अफवाह आटे? अफवाह बे यार। ये अफवाह है, अफवाह है ये। होत साहेब, होत, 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 हमका लागत, होत, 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 होत। अरे होत भाई, होत, अब जिन मारा भैया। चल, चल, चल। बताओ इनका होत कि नहीं कुछ? अरे भाई मान गए, सब होत है भाई, भूत प्रेत सब होत हैं भाई, का मान ले भाई आकाश। ठीक है, तो जैसा दर्शक लोग आप सब देख सकत हैं कि इनका सबका बतावे के होत है कि सब अफवाह ना बाटे, का सबके सीरियस लें, काहे से कि हमें बहुत जने की ज़िंदगी के सवाल रहत है, अपने लड़किया बच्चे के संभाल के रखें। तो चलिए हम कुछ और दर्शक उनसे, अपने जो लोग हैं गांव के, उनसे सबसे बातचीत करी थे, वो सबका, उनके सबके का राय है। उम्मीद करत ही उनका सबका पता होए, नहीं तो उन्हों सबका बतावे के होए। तो चला फिर कैमरामैन चला। तो भैया अरे आप सब देख रहे हैं कि कुछ जने कुछ पता है, कुछ नहीं पता है, सब अफवाह मानत हैं। तो ऐसे में एक जने, एक और नौजवान हमरे सामने हैं, इन्हों से पूछ लीन जाए एक लास्ट टाइम। तो एक काव कहा थे, आओ इनसे बात कर लीन जाए। हे भैया हे, तो जैसे आप जानत होइए कि जौन ई अपने एरिया में कुछ किडनी चोर फैला, ओकरे बारे में जानत हैं कि नहीं? देखा, हम अगर आप नहीं जानते हैं तो हम आपका बताए दी, जौन किडनी चोर हैं, वो गदेला किडनैप करत हैं। तो आपके गदेला उदेला हैं? देखा, अगर गदेला हैं, तो भाई उनका संभार के रख्या, काहे से ये किडनैपिंग बहुत तगड़ी हो दिया है, ठीक है। तो बहुत जने यहाँ जौन पैसा बरे गदेला किडनैप कर लेता है, ओकरे बारे में कुछ जानत हैं? देखा, अगर जानत होइए तबे बताइए, काहे से हमरे दर्शक लोग जौन है वो सच्चाई जाने चाहत हैं, उनका सच्चाई बतावे के है, ठीक है। तो आप उनके बारे में कुछ जानत हैं कि नाहीं? देखा, ऐसे ऐसे जिन करा, जौन गदेला हाँ, तोर गदेला हाँ? नाही। नाहीं है ना? तो अबे गदेले नाहीं है? ना। तू सारे खुद गदेला है। हम गदेला ही? नहीं, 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 तू गदेला ना है। तो देखा, आप संभल के रहिए, नहीं तो आपको किडनैप हो सकत, जानता है। तो हमरे दर्शक लोग का कुछ बताई दें कि एकर बारे में कुछ जाने चाहत हैं कि नहीं। दर्शक लोग ये सब कुछ ना कहे चाहत हैं, इनका कहे मन ना आया है। अरे, एमा बोले के हम लखत, एमा बोली कब हम? अच्छा, बोलबे? और कहीं, कहाँ तक आवाज जात है मैं? देखा दर्शक लोग, ये सब नहीं बोले चाहत हैं, ऐसे ना ऊपर ऊपर कह दीन है। तो भैया, अरे, गाँव के लौंडे बहुत हरामी हैं यार, पगलाई जात हैं, जानता है, यहाँ से निकरे के परे, नहीं लपेट देइहैं। तो आप लोगों को ये कहा था कि सतर्क रहें, सावधान रहें, नहीं तो आप लोग कट सकत है किडनी। चला। अरे गेहुआ या चौरम कराय नहीं ले तू गोरी, दुई में एक दुल्हा बेराय नहीं ले तू। यार, सवेरे सवेरे आज काज निके का मुँह देख के उठा, एक्को गदेला के बोहनी नाय भा है। पाँच गदेला का ऑर्डर मिला है, संझा से अथई गया है, अब एक्को गदेला मिला नाय। बगियों में तो ढेर गदेला दिखात हाँ यार। चली हुआ देखी, का पता काम वाम बन जाए। सुन चाचा चाची साच कहिले हाल, अपन बाल बच्चा के रखिह ख्याल, बाल बच्चा के रखिह ख्याल। सुन चाचा चाची साच कहिले हाल, अपन बाल बच्चा के रखिह ख्याल। इहे त हाला पूरा गौआ में छिटाइल बा, जनी छोड़िह ललनवा के बहरा, फेर लइका चोर आइल बा। जनी छोड़िह बालकवा के बहरा, फेर किडनी चोर आइल बा। हाँ बाबा। हियाँ आवा। पानी उनी है? हाँ बाबा, बाटे पानी। पिया देते अपन यहाँ। हाँ बाबा, लेके आते। बाबा, का बेचत है? कबाड़ खरीदत है बच्चा। हमरे घर है। जा लइके आवा, और जे को बताए दे सबका। ठीक है बाबा। जा। ओकरे गोदी में जाके झूल गई, मिलते मरदा हमके भूल गई। लाया है? बाबा। बस बाबा, ये दुइ टाफी है। इतना तनिक सामान लाया, ये तो इतना टाफी पउब्या, और सामान लेके आवा तो और देबे। ठीक है बाबा। कहते ही वहाँ कबाड़ी वाले आए, बेच डाले, दो टाफी मिली आए। हमरे पास आया। चला ए बाबा, रुका रहा, आवत है। चलते बच्चा, उ पेड़ के तरे आया। अब चली जा, जल्दी लेके आई जा। यार, हम तो ढेर थोड़े लीन, हमका थोड़े मिले। हम तो ढेर ले, देख ला। अरे यार। बाबा ला, ले। बस ये इतना है? हाँ बाबा। चला ठीक है, भाई ले सबका देते ही। इतना हेरे, देरी हेरे तब मिला इतना। घर से लेता आए होते और। हाँ, अम्मा बिगड़िहैं कि नाही। कहाँ झिनकुटी में बैठा, मच्छर काटत है। लाओ बाबा। लेके खा ले तीनों जने। लावा। लाओ बाबा। लाओ बाबा। के सबसे ज्यादा लाया है? हम बाबा, हम सबसे ज्यादा लाए। ले। हम लाए रही। सबका देते ही। लावा दे। ले, तू ले। तू सबसे ज्यादा ला रहा है ना? हाँ। ले तू पूरा पैकेट ये। भाई, आज तो ना लॉटरी लाग गई, जानता हा? 3-4 करोड़ आज पक्का है। ओ, जरो, जरो लाया है? हाँ, हाँ, रुका, लेके आवत है। जा लेके आवा। जा लेके आओ जल्दी। वाह, लाओ दे। तू जा बहरे देखा, बहरे देखा, केउ आए तो बताया है। चला जा। कपड़ा उतारा, कपड़ा उतारा। लाओ, लाओ। बहुत लजीज माल है आज। चला। ओ भैया गुरु। हाँ। भाई वो हमरे देखे का यार, हेराई गया है। यार, कहाँ बा? हमारो भाईवा तो यहीं खेलत रहन, तो भाईवा से तो। कल से यार, ओके पता ना आया है, कहाँ गवा देखे है? लेकिन हमहू ना देखे, कहाँ कहाँ खेलत हैं। आ, चला यार, देखी यार, हंसुआ हो जाए यार। अरे यार, हमार भैया ना देखत। हाँ यार, किडनी चोरो निकला, देखे ना, उठाओ। तो दर्शक लोग, चला तोहका सबका देखाई, हियाँ कुछ लोग चरी काटत हैं, उनसे बात कराई कि उनके सबके का राय है एकरे बारे में। तो आवत जा। अरे सारन किडनी चोरन, ए किडनी चोर, किडनी चोर, पकड़ा सारे ना, मार, ए मार, मार सारे पकड़ा। अबे आगा से भाग, भाग, आवा, आवा देखाई तोहका सबका, देखा दर्शक लोग कैसे भाग।